ठो भैया बाबू, केउ बनावत बनावत मरे, केउ खात खात मरे। इनके बिन मना खात है और खाए के। अबहिन हमरे महारानी एक जनी हिन में सोए के नाई उठिन, मछरी तर के धई दिया, बनाई दिया, तब उठिया वे खाए खातिन खाली। उनके और कौनो काम नाई रहत। अरे वही हमरे बहू रानी, भैया बाबू आप लोग समझा जाए। होई गे बाटा, ला उतार दे यहू, कहाँ इतना कुल्ले तरे के बाटा, जीव जरी जात है, मछरी बनावत बनावत। मछरी कुछरी बुढ़ंची तो और लाए लाए एक एक चीज पाले रहा थी। अरे ननद जी आवत है ना हमरे ही नाते। ए कलुआ, कलुआ रे। ए बड़की मम्मी, अरे बड़की मम्मी, हमार अम्मा आई गई, हमें बैठा लियो जल्दी से। त खा, आवे दे, जौन होई हम देख लेबै। हे बड़की मम्मी, अबे हमार अम्मा मारी हमें, हम घर नाई गए ना बिनइये से। नाई मारी, आवे तो दे हमरे सामने, हमरे लगा मारे पइया वे। ए करेठवा। करे कलुआ करेठवा दहिजरा पूत, भिनहिया से घर में आवे चाही कि दिन भर घूमबे करबे करे, हैं? कहाँ रहे रे, कहाँ रहे? हे दखिनहा, ढेर बोलियो ना जाने कि नाई, हमरे घर और कहाँ रहा? मने खाई पी यहाँ रही दूसरे जगह। बड़की जीजी जान लियो एक बात कि तुही मन बढ़ाई हो कलुआ के, तुही बढ़ावत हो ढेर, जानो कि नाही? हाँ, हम जानित वानित नाही, तुही जानी, मगर कौनो गलती करी बरी, कौनो कांड के आए तो तुही जनबो। करे दखिनैया, कौन कांड करत रे घुटाही? बहुत ज्यादे जानत ही, लड़िका हुए तो लड़िका जगह तन खियली नाई। उहे उनके जौन फुलगेना ही न फुलगेना, उन्हीं के साथे कौनो कांड करी जो तो कलुआ तो ही तुही जानियो, हम जानित नाई कुछ। हे बड़की जिज्जी, दके से बड़ा मछरी वछरी तरत हियो, आ कलुआ के दिए हो गरमे गरमे खाए खातिर। लार चुए लाग, दियो ना बड़की मम्मी, दियो ना। नाई जाने दखिनहा, अरे ननद जी आवत है, ननद जी, हमरे बूढ़ा टूढ़ा लाए के धई दिही काछी भर मछरी। अच्छा, अच्छा, बड़की जीजी, हम कहे न काहे इतना कुल्ले मछरी तले जात है। ओहो, दिमाग खराब हो गया, सोकर उठी तो। मम्मी जी, एक पीस खा लें, मछली बहुत पसंद है मुझे। खाई लियो, खाई लियो, तोहरे खातिर बनायन है, खाई लियो। ये खातिर परियासी रही हो 12 बजे तक, खाई लियो। ठीक है मम्मी जी, खा ले रहे हैं जब आप कह रही हैं तो। अहि रे मोरी मैया, बड़की जिज्जी के बुढ़ापा में बहुते नरक होई दादा। ये देख लियो दखिनहा, ये देख लियो, देख लियो ये कस करत ही, देख लियो। 12 बजवा सोई के उठी हैं तो कहत ही मम्मी जी मछरिया खाई लिए, ये एक पीस खाई लिए हम, एक पीस। और जाओ हमार जिज्जी, का जानी ये कौन मेरी ने हमरे सब के रहा जिज्जी हमार, हमरे सब तो नींद नाई आवे, 3 बजे उठा जात रहा हमरे लोग, इनके कान कैसे कि सास बनावे ये खाए बैठ के। कनवा खोल के सुन लियो, बिहान से तुहका 3 बजे उठे का है, 3 बजे। दखिनहा चाची, आप बहुत चढ़ा रही हैं मेरी सास को, आप ही की वजह से बोलती है, नहीं तो मेरी मम्मी ऐसी नहीं है, मेरी सासू अम्मा बहुत अच्छी हैं। हे दुलहिन, सही कहा थियू, तहार सासू अम्मा बहुत अच्छी ही नहीं नाते तू बनाए खवाई दिए थियू खनवा नहीं। ई दलिद्दरवा के बिटिया का जनी हमरे घर में का जनी कहाँ से आई गए। आज आवत ही ना, आज हमरे ननद, तो उन्हों देखिए तहार करतूतिया तो जइहें अपने घरा बताइहें। ओहो, मेरी प्यारी सासू अम्मा, कोई कुछ नहीं बोलेगा, आप अच्छे से रहेंगी तो कोई कुछ नहीं कहेगा, मैं रूम में से निकलूंगी ही नहीं। अच्छा, अब मैं जा रही हूँ सासू अम्मा, बाय बाय, अब मैं जा रही हूँ सोने। जाओ, जाओ, अखिया फूटत होई सोए बिना, जाओ, सोई जाओ, जाओ, भतार काटो। का करी दखिनहा, यही मेर रही हमार। का करबो हमार जीजी, जौन भय तौन भय। अच्छा, जाए दियो।